आ तू नेपात के पीछे खड़ी बाटू, मनई का आगे जाई, केतना मैं संभारी। हाँ, चला। साढ़ू भाई, डेरा जिन, पर्चा दाखिल करा। घुसुट जाइए वो। अबे तू न जाबू फिर। काहे दिन, हटा ना। हम ही जा, बस कहत ही। अरे, अरे रुक बे, रुक जा। जिया सड़ुआइन, जा पर्चा दाखिल। हमार गोड़ दबा ले, काहे छोड़ दे। भले। बता देब, कहले हमाइन के चितावा सब क्यों वैसे नहीं मार रही है यहाँ के। अब का करबे, जाए के तो चलिन गए बाटिन, होइन गए पर्चा दाखिल। होते नहीं हमरो होए। कहा थे, छोड़ दे, नहीं ठिकाए ना, जान ले। आए, आए। कहा था ये, हम सबके बोला लो, ठीक बता देते ही। आए। चलो, ज्यादा बोल दे। कहाँ उनका जेल में बंद करवाया तू? हाँ, तो काहे में तोरे साथे रात रहने। हाँ, तो हमार साथ देते रहे, तोके बहुत खलत रही। हाँ, तो खलत रही का, रात रात जरूर या घूमा। तो प्रचारित करत रहे है। हमका ना बतावा, हम रुके रहा, बतावा तो रुकी रहा तो का हम। तू और मार खाब्या। तो सब केहू गाँव वाले देख लेत जा। ये हमका गाँव थी चुनाव में बैठे भी ना, हम केतना मारे हैं। चुनाव खातिर ना मारे, ज्यादा बोला ना। हमका ना बतावा तू, सब सबूत है, देख लेत जा। हाथवा गोड़वा कैसे टूट गया है अपने आप पर? अरे हम इतना ना मारी जितना तो कसक दिखावत है। अरे मारे तो वहाँ। अरे मारे इनका तो ढंग ढंग के मारे हो, तू एक आध हड्डी का तो खसकी हो तो का नाम करे बिना मारे बाटू। अब की बार वैसे नहीं मारब। बस देख, उनका बुला लो। देख ले, देख ले का का बतियातियाँ। जब पति अपने मन के करिहैं तो पत्नी मरिहैं। का मन के करे है भौजी? बतावा इनका हम का करे है? हमका लइया घरे में का कहते कूटत यहाँ जैसे भूसा कूटा, ऊ धान कूटा जात है। ते घरन के वजह से मारे है और उनका का कर जेल भेजवाया तू? अरे तो हम कहत ही तो है आदमी है ना, ऐसे मन से तो केहू मारत जिस तरह तू मारत हो। अरे मान ले पर ओथम खड़ा हो गए रहन चुनाव ठीक है, लेकिन तू तोका ना खड़ी हो रहन। तो बतावा इनका का बात है, इनके सिखाए में रहा दिया इनके। जब एक एक घरे दू दू जनी बीडीसी लड़बो, तो के वोटवा दे के का? अरे गाँव वाले हमार बहुत सपोर्ट करत हैं, यहाँ नहीं जाता हूँ। तो हाँ सपोर्ट ना करता है, गाँव वाले हमारा सपोर्ट करता है समझू, तो उसी पहले हम एक गाँव के ही। अच्छा, इन्हें से पूछ ले हमारा सपोर्ट करत हैं कि नहीं? हाँ। देखा भाई, हमका बीच में ना ला। नहीं, नहीं, रिश्तेदारी है भाई, फालतू के खराब होए, जानता है। कहो, कौन रिश्तेदारी? अरे यार भैया, ये साढ़ू भाई, ये साढ़ू भाई। कहो, तुसे मतलब रिश्ता जो गइले हो? अरे, बिया है बिना लकलकान, हाँ, मेहरारू चाहिए इनका। एक, एक, दो वोट, तीन वोट, दोनों घरा भरे में बा, सब चाहे वो नहीं का। हम जानत ही ना, हम जानत ही बदल सकत है, एके भरोसा ना करित हम। नहीं यार साढ़ू भाई, नाराज ना हुआ, वोट तुहिन का देब। इतना जान ले, अगर उनके कहते का फंसा दे तू का। अरे बिल्कुल ना जा, निरहू भैया जिंदाबाद। तब तहार शादी हो चुकी है अब। सड़ुआइन जिंदाबाद। पहली बात तो यहाँ शादी ब्याह की बात ना होए, हियाँ हमका मारे या चुनाव मतलब कि बैठे भी ना, वो बात करा बस। हम चुनाव खातिर तोका नाहीं मारे, ठीक है? हम कहते आप सबका बोलाई, आप सब फैसला करें। हम कहत ही मारू तबो तो गलता है, चाहे चुनाव खातिर मारे हो, चाहे घरे कामे खातिर मारे हो, केहू मेहरारू अपने मनसेधू क मारत है? देख ले। इनकर सहूरे वैसे है। जब दाल नून तेल लउबे न करिए, चुनाव के पीछे परेशान रहिए, आ ऊपर चाहिए कहीं खाना पानी दिया, जब कुछ रहबे न करी, का बनाई के देइए, यही बिना मारिन होइए ना हो। और का? हाँ। घरे में सब कुछ है, एक्स्ट्रा ला ला रखे रही थे, आए बाटी बहाना बतावे। तो इनके पागल कुत्ता काट लेबा का? काटे न होए, कटवाए होइए। झूठ बोलत है तू, ठीक है? बहुत झूठ बोलता है, बतावा, एक एक हड्डी खसक गया है। हमको तो कतो ना देखात बा, उ तो बांध ले बाटे, कतो मोचे आई गयो हाथ में। खोल के दिखा दी, कहता हो। हाँ, दिखाओ, खोल के देखे कितना मार दी नहीं तोहरे। अरे नहीं, नहीं यार, खोला जिन जानता, डॉक्टर जौन हमें मलहम पट्टी सब बांधे बा, उस तरह बांध ना पाऊ बिया भाई। अरे इहे के डॉक्टरो बाटे, सेटो कइ देइहे, कोनो बात ना बा, खोल के दिखावे त। के डॉक्टरी करे बा, बड़की बोले वाली बनी है। वो सीखे बाटेन, जौन भगत बैठा बाटेन, सीखे बाटेन। हमार मेहररुआ त लड़ंकी नाहीं बा, पता लागे नहीं खान मार कही हो। ना है यार, उ सही बाटे, नहीं पता नहीं कान क्या निकरी है लड़ंकी। तू बहुत ज्यादा मार के तब की मारत हा, गोड़े हाथ टूट जाए। ए, देख। हम कहत है, ए, अरे, ए, देख ले, मारे का बात यह है, हाँ? ए, बहुत ज्यादा मारे मारे करता है ना, इनका मार देने, इनका कुल टूट गया है डुड्डी की। देख ले, देख ले जे सब केहू, देख ले कैसे दौड़ी आए, कैसे हम मान ले। अरे मान ले, मान ले, का करता है यार, ओकरे अगो बताओ कुछ। तोरे सब सामने देखा मारा दौड़ी, हमका अकेले में कितना मारे होइहैं, देख ले। हाँ, बात तो सही है, मेहरारू तो आप बहुत रद्दी है यार। बताओ, पंचायत में ही हाल कइ दे यार, यहाँ उठा ले यार चैला। हम आप सब बतावत जाए कि हम चुनाव लड़ी कि ना है। नहीं, नहीं रहू बेटा। हम तो कहते ना लड़ा। ना, चुनाव लड़ा तू। हम कहते ना लड़े, सही रहे। अरे तोहरे जाए जनी के वोट ना देस, कुछ होई ना जाए, दाई धू तो नहीं का। तहूँ दाई देबे, कौनो डर नाहीं पड़ी है, पूरा गाँव ने इकट्ठा कइ देब इनकी तरफ हो। ए, जिता देइहैं हो इनका। अरे, तो हम कहत है यार, दुइनो परानी न लड़े ना, दूसर को खड़ा होइ जाए इनसे। हाँ, इहो बात सही कहे यार तू भगत यार। अरे यार, हम कहते हैं नहीं, कहा बैठे ना, हम सब तो यार तोरे सब साथे ही, तोका खवात पियात रही, तोका दोनों जने के यार सबको। अरे यार, ई बतावा, भाई मान ला समझाए देब उनका, हाँ। बैठ जी। रतिया में घर में तोका गटइया दबाए के मार दिए, तो का करबे? अरे नहीं, ऐसे जिन कहा, हमारे कहा के मतलब भी है, ए मेहरारू मनसेधू एक्कई घरे ठहरेन, और दोनों जने खड़ा होइ जाता, सोचा था हम ना जीतब तो मेहरारू जीत जाए, मालन के दुनिया के राज होई तो। ना भैया, कौनो राज ना बा, ये नहीं खिलाफे होई गई। हमारे दो जने खूब झगड़ा होता, हमका कई दाएं मारे आए। देखा, हम तो यही कहब कि सब केहू ठीक ठाक से रह जा। अगर तुहूँ के लड़ाई के है तो लड़ा ना, बैठ जाए आराम से। तो है वोट पोट है ना, चार छह वोट पाई जाबू बस। अरे हम जीतत है, ये ना जीतत है, ठीक है? तो तुहिन बैठ जाओ, नहीं लड़ाई दे। हम ना बैठा, हम बता तो, तू सब साथे ना आया हमरे। अरे हम तो साथे ही यार, का करी अब, जबरदस्ती तो हम बैठा ना दे। अरे हाँ। रह जा यार, ऐसे करिए दूर जने हार जी। हाँ। मान लीजिए कल्लुआ। चला देखी थी के जीतत है। ठीक है, देखब। इनके दू जने के आपस में ना जमत है, तो का विकास करिहैं गाँव पर? कुछ ना, जौन पहिया अड़ंजा खड़ंजा घरे में बिछवाए लेंगे ऐसे। तू सबे हिरासत का है, एकदम जितावत हो। अरे, अब जितावे के लाख कोशिश करब, ऐसे हाथ गोड़ तोड़े रहबे, कहबे, साइने न कर पाउब हम, कामे न कराए पाउब। दहिनो हाथ होत बाटे। अरे, दहिना हाथ वाली बात ना बा। अरे यार, मान ले जीतिन गए, मेहरारू इनका फिर मारिस तो डर के मारे कोनो कामे न करी, पूरा हड़प ले उ। हड़प ले। अरे पहले जीते तो सही है। अरे तू तो तोहरो देख ले, तू जीत के दिखावा। हाँ, दिखाए भी चला। मार खाए आए, तो गाँव का विकास करे बतावा? तू सब यार हमका दबावत है अब। ना, दबावत ना, ना वोट दबाओ, हम तोहका देब, चाहे हरबे चाहे जीतबे। चलो ठीक है। हाँ। सब कुछ साथ दे जाए, हम वोट लड़त ही। हाँ, इनके दो चार जनी के देहे से वो जीती ना जाइए, उनका दे दे वोट, जेका देखो। ठीक है। करबू, लड़बू कि बैठ जाबू? लड़ब बैठब थोड़ी बतावत गया। ठीक बा, चल अब फिर प्रचार करा जाए ना, ये सब न जिताइए का, वो जीतबे ना करबू। और का? जा जौन करे को कैला, देखित के उखाड़ लेत है। अरे ऐसन जे रही दू जनी खान, जे लड़न के मेहरारू होइहैं, नहीं दइहैं उनका, और जे समझदार होइहैं, बिल्कुल ना दइहैं, और मनसेधू क मारे। वह निहार यह है, अहीं करैला ऊपर से चढ़ी है नीम पे। बतावा, इनके गांव के साथे जम्बे ना करत, चली यहाँ प्रचार करे। और ज्यादा बोलबे ना, मारब ता चश्मा खाले गिर जाई, इहो जान ले, ज्यादा मूड खराब करबे हमार ता। जा कइ ले जा प्रचार, जा, जौन करे कोई। हाँ, कइ लेबे करब, बहुत चलाओ चली। चला। बैठा ना इनके सबके चक्कर में। चलता ही भाई, हमका भी कौन गोड़े क्या जानता है। ठीक है भैया, चलत जा सब केहू। बैठा जिन भैया, लेकिन जितबे तू ही, इनका कहा दे। ठीक है भौजी। चलते साड़ू भाई। चलते हो। चला, तू कहाँ जाता, ऑटो मंगवे न चलबे? अबे वोट मांगे चलबे? ई हाल भाई है तब? अरे यार, रात फिर बियाह हुआ, छोड़ दे चक्कर फिर। नहीं, चला, अच्छा, यह किस बात है, चला चलते, हम तो डराते तो ऐसी खराब हालत ना कही दे। अबे तो हथवा मुड़वे फोरे है, दोनों दिन दिमाग खिसक गया, गोड़वा तोड़ दे तो मांगे बढ़िया हो। तू आगे चल, हम कपड़ा पहन के होते, ज्यादा बोला ना, समझे कि नहीं? हम तो चलबे करब, जा। कहते बहिनी? हाँ। हिरासु जिन, ठीक बा, पर्चा दाखिल करा देते ही हम, मगर एक बात के ध्यान दू। का? अगर जीत जाऊ ना, तो कॉलोनी हमका दू तीन ठी दे दू चुप्पे से। ठीक है, टेंशन ना ला, देबै। ठीक बा। कहाँ? इतनी देर से हम लखत हई, झाँकत हई, निकला तो दाता चला जात बाटेन। हाँ, तो जाते पर्चा दाखिल करे आपन। तोसे पहले हम जाबे, समझा? हाँ, तो यहाँ खड़ी होके लखत गया, लखत रहा, समझू, हम जाबे। अबे क्यों गवा है, हम जाब। अभी मारबे ता गोड़ो टूट जाए, कोई यो जान लिया। का हमका होमो करता है? आ, तू मेरे पास का पीछे खड़ी बाटू, मने का आगे जाई, केतना मैं संभारी? हाँ, चला। साड़ू भाई, डेरा जिन, पर्चा दाखिल करा। घुसुट जाइए ओए। अबे तू न जाबू फिर। काहे दिन हटा ना। हम ही जा बस कहत ही। अरे, अरे रुक बे, रुक जा। जिया सड़ुआइन, जा पर्चा दाखिल। हमार गोड़ दबा ले, काहे छोड़ दे। भले। बता देब, कहले हमाइन के जितावा सब केहू, उहे से नहीं मार रही है यहाँ के। अब का करबे, जाए के तो चलिन गए बाटिन, होइन जाए पर्चा दाखिल। होते नहीं हमरो होए। दाखिल करके आवा साढ़ू भाई, आही हम। तब भैया, तहार दिमाग खराब बा का? उ जीते उते ना, उनके पीछे जिन परेशान हुआ। अरे तू रहा क्या? जीतिहैं त निरहू भैया, आपकी बता दे। ठीक बा, उनके साथे साथे ना तू एक आध दिन खूना जाबे। का भैया, होइ गया पर्चा दाखिल? हाँ, होइ गया है। सड़ुआइन, तोहार पर्चा दाखिल भा? और का? पहली बात तुमसे बोला ना। देखा भाई, चला। चुनाव के बीच में रिश्तेदारी ना खराब करा साढ़ू भाई। तू ज्यादा ना बोला करो, जाने के नहीं। तो कहो रे साढ़ू भाई। चला यार। चला।